बनवारी भइया, चुनउवो खतम होइ गवा, चुनाव के रिजल्टो आइ गवा। अपने सबके साला कैंडिडेट राम पदार्थवा जीतिउ गवा, ओसे मरियो होइ गे, गोलियो चली गए। एतना मेहनत कइके बनवारी भइया ओका सारे क जितावा गवा, लेकिन जीत के खुशी मा कउनो पार्टी वार्टी नाय दिहिस साला। बनवारी भइया, हमार जीभ बहुत तेज चुटपुटात बाय, हमार मुर्गा के टेंगरी खाए के मन कहत बाय, और हमका दारू पिए के अमल बहुत तेज चढ़ी गए बाय। सुखे बच्चा, उहै हाल हमरो बाय। मुर्गा खाए के त हमार जिभिया चुटपुटाए चुटपुटाए रहि जात बाय, आ दारू पिए के त हमरे इतनी जोर अमल चढ़ी बाय कि दारू पिए के आगे हमरे कउनो टहल सूझत नाय ना। आ हमार दिमकवो काम करब बंद कइ देहे बाय। बनवारी भइया, जो सब जने एतना पियासा खवासा हा, त काहे ना जाए के दुई बोतल दारू, 2 किलो मुर्गा ले औत्या? यही कल्ले बगियो में बने खाए के पी पाए लीन जाए, केउ देखे थोरो पाए। छेदी काका, तू जुगाड़ तो बहुत सही बतावत हा, लेकिन दरुइया और मुर्गवा कहाँ से लाई? हमरे जेबी में फूटी कौड़ी ना बची बाय, जौन 200-400 रही सब मोटकी झाल लेहे बाय। बनवारी भइया, तोहरे जेबिया में से मोटकी दुलहिनिया रुपयवा झाल लेहे बाय, लेकिन घरा में धनवा, चउरा और गेहुआ तो भरे बाय। चला कल्ले में वही में से दु चार बोरिया नघाए दीन जाए, बस वही उतने में काम होइ जाए और केउ पतो न पाए। छेदी काका, तू तो बड़ा बढ़िया जुगाड़ बतावत हा। चुप साले चपराहा सुखे। छेदी काका जुगाड़ ना बतावत हैं, छेदी काका हमें फंसावे के ताईं प्लान बनावत हैं। साले मोटकी घरे बैठी बाय, ओकरे रहते हुए हम दु चार बोरिया गल्ला कैसे नघाए दियब? सारे पकड़ा जाब, और जो पकड़ा जाब तो मोटकी हमें खून डारे, लइके लोढ़ा हमार देहिया बूक दे, हमें पंजीड़ी बनाए दे। चुप रहत्या बनवारी भइया, हमरे रहते हुए तू एकरे सब की ता काहे टेंशन लियत हा? अरे हम बहुत पुरान सेनिया चोर हई, गाँव के घर बाकी नान बनवारी भइया, जेकरे घरे हम सेन फोर के गल्ला न बेचे होई। तू एके सबके टेंशन छोड़ दिया, तू केवल हमरे साथे अपने घरे चला बस। घरे काव चली छेदी काका, का तू हमार देहिया लाठी लेके मूज करवइया हा? काव चाहत हा कि हम मेहरारू खाते खूना जाई? जा बनवारी भइया, तोहसे हम यक्के बतिया कई दां कही, तू मार वार खा टेंशन छोड़ दिया, ये सब की ता टेंशन फ्री रहा। जब तक छेदी तोहरे साथे यहाँ है, तुहें ये पूरी पृथ्वी पे केउ मारे वाला पैदा ना भा बाय। तू केवल हमरे साथे बनवारी भइया अपने घरे तक चला बस। घरे चल के काव करब छेदी काका, हमें पूरी कहानी यहीं बताए दिया। बनवारी भइया, तू हमरे साथे घरे चला, आ घरे जैसे पहुँचा, तुरंते मोटका दुलहिन के ऊपर बिगड़ जाया, खूब तेज तेज चिल्लाए लाग्या, जान से मारे धमकी दे दिहा। बस मोटका दुलहिन और तोहरे सढ़वाइन डेराए जइहें, नैहरे जाए के मूड बनइहें। बस सुखे हइये हैं, भन्न से दुनो जनी के साइकिल बैठइहें, गाजा बाजा के साथे मंचिका के साइकिल चला के लइ जाए के नैहरे छोड़ अइहें। तब तो पूरा घर खाली न होइ जाए बनवारी भइया। दुई बोरिया गेहूं के कहा है, 20 बोरिया गेहूं बेचा जाए, गरइन मुर्गा चुरे चुरे खावा जाए, दारू पी पी बम्बावा जाए, महीना पार्टी कीन जाए। छेदी काका, ई तो बड़ा नीक जुगाड़ बताया। साला सपो मर जाए और लठियो न टूटे। बनवारी भइया, हम बहुत पुरान जुगाड़ी हई। छेदी से पहिले हमार नाम जुगाड़ी रहा। सुखुआ। का वा बनवारी भइया? चल सारे घरे। ठीक है बनवारी भइया, चला। एसआईटी पे कटिया पिटिया के दौर शुरू होइ गा बाय बहिनी। खाए पिए के सुख बहुत कम मिलत बाय। हम बहुत दुबराए गए हई। कहिए से सोचत रहन है पूड़ी बनई के खाई, पूड़ी बनई के खाई, लेकिन मौका ना लागत रहा। आज जाए के पूड़ी खाए के टाइम मौका लाग बाय। नामू, नामू, नामू। बड़ी टेस्टी सब्जी बनी बाय। का हो छटंका, तू तो बहुत चतुर निकरियो। अपने के हमार झउआ पूड़ी रख लेहे हा, हमरे में तू चार ठी धरे हा। दीदी, तोहार दिमाग खराब होइ गा बाय का? तुहें आँखी से देखाब बंद कइ देहे बाय? अरे, ई कहा कि हम अपने के हमा दो चार पूड़ी धरे हई, आ तोहरे के हमा झउआ रखे हई। छटंका बहिनी, तो हम मजाक करत रहन है। ओका तो हम देखती नहीं है कि हमरे के मझौवा पूड़ी रखी बाय, तो तोहरे थरिया में दु चारे पूड़ी देखाती बाय। ज्यादा मजाक ना करा दीदी, चुपचाप आपन थरिया ला खा और अपने में खा, हमसे ढेर परपंच ना बतिया। आह, सब्जी से तो बड़ी बढ़िया खुशबू आवत बाय। नमु, नमु, नमु। आह, बड़ी चटकोर सब्जी बनी बाय। मोटकी, अरे मोटकी। वाह, देखा, एक जने और आए गे लड़िया ढकेल के। अब तो हमें पुड़िये कम पड़ जाए। मोटकी, अरे मोटकी, एक दाँय कहेब जो केउ सुनत नाय, त हमार देहिया जरि जात है। ज्यादा ढेकरा ना, सीधे चला आवा। हम ही किचनवा में बैठी है, मार गटई फाड़ डारता हा। किचनवा में बैठी हा, एक दाँय गोहराए पे नाय सुनाए परा। रह जा, आवत है मोटका। मोटकी, तई कौन पकवान छाने हइस रे? चुलबुल के पापा, पूड़ी सब्जी बनाए है, बड़ी चटकारादार सब्जी बनी बाय। खाए क होए त बतावा, तोहरे तानी कारी, हमरे थरिया में टोना ना लगावा। मोटका, तू पूड़ी सब्जी बनाए हा? का भा चुलबुल के पापा, बनावे के ना रहा? मोटका, तुहें पता नाय ना कि फागुन लाग बाय? आ ये फागुन के महीना मा बिना चटकीला महारानी क कराही देहे घरे पूड़ी नाय बनत। और तू अपने ता पाँचों पकवान छान के धरे हा, तू सब भुलाइ गए हा। चटकीला माई के नियम का उल्लंघन करती हा। चुलबुल के पापा, ये चटकीला महारानी कहिया से कहाँ से आई गई? हम अटकीला चटकीला के जनबे नाय करे। छेदी काका, सरेने देखत हा, सुनत हा, ई मोटकी खाए खाए बौराए गए बाय, एकर दिमाग चढ़ा बाय। कहत बा हम अटकीला चटकीला महारानी जनबे नाय करित, ये कहाँ से आई गई? बनवारी भैया, नाव न लिया, नाव न लिया चटकीला महारानी के, नहीं चटकीला महारानी गुस्सा जइहैं। बहुत गुस्साई भवानी है चटकीला महारानी। छेदी काका, ये चटकीला महारानी के हुए, इनके कहाँ स्थानवा बाय? तोहरी मेहरारू का हम फगोई के दिने कजरी गाय के सुनाई। सुखवा, गड़ासा लाओ तो, लाओ जल्दी लाओ गड़ासा। मोटकी का काट डारी हम। ई खाए खाए दुदुआत बाय, पगलाए गे बाय। एकर दिमाग काम नाय करत बाय। कहत बाय चटकीला महारानी के हम जनबे नाय करित। चटकीला महारानी के अपमान करत बाय। चुलबुल के पापा, हम तोरे आगे हाथ जोड़त हई, तुमसे एकदम सही सही कहत हई, हम सही में चटकीला महारानी के नाय जाने। बहिनी, तैं चटकीला महारानी के जानत हस? दीदी, हमहू नाय जानित, हम इनके पहली बार नउवे सुनत हई, ये चटकीला महारानी के हुए? छेदी काका, बंदुकिया लावा तो, इनके दोनों जनी धाए धाए दाग दी हम। इनके दोनों जनी बहुत बड़ी गुंडी होइ गए हैं। हमरे रहते हुए हमरे सामने हमरे चटकीला महारानी का अपमान करती हैं, हमार खून खौलावती हैं। बनवारी भैया, ज्यादा गुस्सा ना, गुस्सा ना, शांत रहा, शांत रहा। दुलहिन से गलती होइ गई बाय, दुलहिन जानबूझ के ई सब नाय केहे हैं। छेदी काका, कैसे गलती होइ गई बाय, कैसे गलती होइ गई बाय? आदमी से इतनी बड़ी गलती होइ जाए कि देवता पितर का ना खवावे, अपना पहले खाए लिए। सुखवा, लाओ तो बंदूक, तुरंते दाग दी दोनों जने का धाए धाए। हमार खून बहुत तेज खौलत बाय, हमरे सामने हमरे चटकीला महारानी का अपमान होइ गा बाय। अरे मायो। झूठ मूठ के रोवा ना मोटका, हमार देह ना जा रहा, नाहीं तब्बे गड़ासा उठा के काट ही डारब, और काटब तो दागे के ज्यादा पिराए। जीजा हमरे भांग पी ले हैं का? भौजी सुसका ना, बुलुक्का दे दे ना रोवा। तू हमरे सबके देवतन के अपमान कइ दे हा। यही ता बनवारी भैया हमरे बहुत जोर गुस्सा आइ गा हैं। भौजी हमरे साथे निकर चला, चला हम तोरे नैहरे तुहें कह आई, तोरे ता हियाँ राप खतरा से खाली ना आए ना। काहे बनवारी भैया के हमरे कपारे पितकोप चढ़ी गा बाय। ठीक है सुखे भैया, चला चला जल्दी हमें हमरे नैहरे कह आवा, हमें यहाँ बहुत जोर डर लागत बाय। हच्चा दई दे हचर हचर रोवा न सड़वाइन, झोला झंखड़ा लइके कल्ले में निकर चला, नाहीं त बनवारी भइया अब्बे हमरे और गुस्साइ जइहैं। ठीक है सुखे जीजा, चला। रोवा ना भौजी, रोवा ना। अब्बे देखा मिनटों में हम तोहे तोहरे नैहरे पहुँचाए दी थी। जा आराम से फगुआ अगुआ सुनियो और खूब कचरो डभरो गोझिया उझिया खाए के देहवा बनाए के आयु। तब तक हमरे भइया गुस्सा शांत होइ जाए। सुखवा। का बा भइया? ई मोटकी का जल्दी से हमरे आँखी से दूर करा। एका देख के हमार खोपड़ी गरमे होत बाय। हमार कुर्ता फाटे कगार पे आइ गा बाय। बनवारी भइया, शांत रहा, शांत रहा, ज्यादा गुस्सा ना करा। तू ओके सबके टेंशन छोड़ दिया, दुलहिन का लखब बंद करा, तू घरे चला। दुलहिन घर से निकरि गई तो जान लिया नैहरे पहुँच गई। अब मिनटों का रास्ता बा, बस सिकंडो नाप दी है कि। छेदी काका, हमार गुस्सा कम ना होत बाय, हमार गुस्सा बढ़ते चली जात बाय। बनवारी भइया, तू बात समझते ना अहा, झूठे फ्या फ्या लगाए अहा। दुलहिन जात अहा तो उनका शांतिपूर्वक जाए दिया। चला अपने सब घरे चली, भूसा उसा हटाई के बोरिया ओरिया निकाल के जुगाड़ बनाई। ठीक है छेदी काका, चला। भौजी, सही से बैठ गया हा, लइके चली? सुखे जीजा, चला, हम सही से बैठ गए। ठीक है सढ़ुआइन, चलत हई। सुखे भइया, रोका, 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 हम आपन एक सामान घरहिन भूल गए। का वाय भूल गयू भौजी? सुखे भइया, बहुत जरूरी सामान भूल गए, ओकरे बिना हमार कमवन चले। जाई जल्दी लेके आई। चट से जा भौजी और पट से दौड़ के आवा। तू तो देश भरे के निपोरे लगाए रहा थियू। लागत बाय भइया, भौजी हमरे आपन सैवा भुलाइ गई, बतावन शर्मात अहैं। अरे माई हो, बनवारी भइया, गठरिया बहुत गम्हीर बाय, हमार कपरवा फाट जात बाय। छेदी काका, गरु बा त हम का करी? मुर्गा टेंगरी खाए के बा, दारू पिए के बा, त एतना करे के परे, चाहे कपरवा फाट जाए, चाहे कनिहैया टूट जाए। बनवारी भइया, छेदी मुर्गा खाए के ताईं, दारू पिए के ताईं समुंदर पार कइ जाए, ई तो मामूली सी गठरी उठावे के बाय। बुढ़वा सार दारू मुर्गा के बहुत बड़ा दीवाना बाय। हम आपन सैवा छाँट के कहाँ फैलाए देहे हई, सुधि ना होत बा हमरे, पता न कानी कहाँ फैलाए देहे हई। चुलबुल के पापा, ई मुड़वा प गठरिया लाद के तू कहाँ लइ जात हा? चुलबुलो के माई, गठरिया हम ऊ का कहते, कहाँ लइ जात रहन है, कहाँ लइ जात रहन छेदी काका गठरिया? बनवारी भइया, हम ना जानित कहाँ लइ चलता है गठरिया। तू ही हमसे कहे लइ चले का, जहाँ तू लइ चलता वहीं हमहू लइ चलत हई। अच्छा, तब समझन हम तोहरे तीनों जने के चालबाजी। अब हमें समझ में आवा कि तोहरे तीनों जने के कौन चटकीला महारानी गुसानी है। तोहरे सब चालबाजी कइके हमका नैहरे पठवत रहा, ताकि हमरे घरे के कुल धान गेहूं बेच बेच तोहरे सब दारू पी लिया। रहा बनवारी, अब हम तोहरे चटकीला मायू के और तोहरो भूत उतारी थी। अरे बपई हो, अरे माई हो, अरे मोटका रहाई दिया, रहाई दिया मोटका, रहाई दिया, छोड़ दिया। अब जिंदगी में ये काम न करबे, हम घरे के अनाज बेच के कबो दारू न पीबे। छेदी काका, तू तो आव बाव होइ जाता है यार, कुल मुकवा हमइन का खाए के पड़त बा।